ए फुआ। फुफ्फा बहुत दिन होइगे ना आए, बड़ी याद आवत बाटे उनके। का मार फुफ्फा फुफ्फा लगाए हो तू? फुफ्फा का जनी काव जानत हो? तू तो जौनी मॉडल डांटत हो, पूछबो न करी। इतना अच्छा हमार फुफ्फा है, लंबा चौड़ा, 100 मनई जहाँ खड़ा होइ जाते, 100 मनई के बीच में एक मनई लागत है। गड़ड़ा एस मोछ रखाए है, कुर्ता ओका पैजामा। हम जानत हई, ओका हम जानत हई, तू नाय जानत हो। बस ओनका वह कुर्ता और धोती, वह मोछिए देखा बस। अंदरवा से हम जानत हई वे कैसे हैं। का बुआ, अंदरों से गड़बड़ है? अरे गड़बड़ ना है, बहुत दयालु है। आलू है? अरे आलू ना है, बहुत दयालु है। तब का कहत हो, दयालु है तब तो बढ़िया है, और का चाहिए? तब तू नाय जानत हो तो लिया सुना। सुनावा। हाँ बुआ। सुनियो। अरे बाप रे बाप, हम तो जानते ना। अरे राम, जा बुआ। अरे राम, हमार फांसी ना छूटत बा। हम जानत रहन तू सुनबू त पगलाबू। हाँ बुआ, ये तो ना डरपोक है फुफ्फा बुआ। अरे राम। अच्छा पगलो, अपने फुफ्फा से बतायू ना, नाहीं त हमका बहुत बोलिहैं। बताए दिहन, लेकिन बतायू ना। काहे बुआ? अरे नाहीं, बहुत बिगड़िहैं। अरे राम, लागत बा हंसत हंसत पेट खराब होइ जाए। अरे राम, इतना डरपोक है हमार। बताओ तो ना कि बुआ बताए रही, लेकिन फुफ्फा आई है, पूछब तो जरूर, ये का तो केउ ना रोक सकत हमका। ए बुआ हे, हंसत हंसत हमरे लाग गए भूख। अब चला हमें कुछ दे खाई पी, अब हमार दिमाग काम ना करत बा बुआ। चला हमरे बहुत तेज भूख लाग बाटे, एका कुल चला दही। तुमका काउ बताए दिहन ना, तू नरक कई दिहे हो। और नरक कई दिहे हो। और का, अब बतायू ना, अब बिगड़ी है, बिगड़ी तो बताए तोहार। अरे बुआ, तू का हमरे ऊपर विश्वास ना अच्छा, चला खा पिया तू, तोहरे ज्यादा भूख लाग गया ना। हम केहू से ना बताई बुआ। हाँ, बतायू ना। जय माँ काली की। पहुँच तो गयन जौन बा। हाँ, उहे घर देखात बा। अरे ससुररिया मा, ससुररिया मा, मजा मारई है बुढ़वा ससुररिया मा। जय राम भैया, जय राम, जय राम। और बतावा, ठीक बा? अच्छा, तोरे अम्मा, अम्मा भले ही भैया? अच्छा, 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 ठीक बा भैया, ठीक बा। में गेदहरवा बहुत इज्जत करत है हो, देखत है फुफ्फा जय राम। अरे सारियो, अरे वो, अरे हमार धोतियो खोल देई है। अरे अब्बा मुहारे पे ला, ई सब पीता है। मुहारे, मुहारे पे। मुहारे पे ला ही तो सब पीता है। हाँ? सारे नरक कई दिए थे यही जौन बा गेदहरवे। बहुत दिन के बाद दिखाई पड़ा। फुफ्फा जयराम। अरे ये सारे मारी डारे, हम तोका कहते हैं फुफ्फा जयराम जी की। फुफ्फा मुँह लाग रही, बहुत दिन के बाद आया, तू जानता है? अरे मुँह लाग बा तो भंडाला ससुर मरवा तू हमें। गजब गजब गेदहरा है सारे ये गाँव के। ओ अरे धोती खोले लागे, अरे ये ससुर भंडाला मारत है हमें। पहुँच गए भैया। अरे बाप रे, ये चना वना बैठाए हैं हो हमरे सार के। अरे वाह, बहुत बढ़िया चना भय बा। यही बैठी काव करे घरे जाई, यही बगिये में बैठी। हमरी जान, हमरे सार के बिटिया देखाती बा यही। ए बच्ची, ए, हियाँ आवा। हाँ फुफ्फा, आई गेन, आई गेन, आई गेन। रुका फुफ्फा, आवत है। और फुफ्फा? हाँ, खुश रहा। नमस्ते। अरे ये बच्चा, खुश रहा। ई कवन का आशीर्वाद लिए बया? अरे भैया। अरे बा। जे बा ये गउँवा में सब ऐसे है, गदहरवे का? का करी फुफ्फा, इतना दिन बाद आए रहे, हम कहेन बढ़िया से आशीर्वाद ले ली। अच्छा, अच्छा, आशीर्वाद ले। हाँ फुफ्फा। और घरे सब ठीक बा बच्ची? हाँ, हाँ, फूफा, सब ठीक ठाक बा। अच्छा, ई बताओ, तू ठीक ठाक है, फूफा? अरे, हम तो ठीक ही ठाक है। देखत यहाँ उहै मोछ, उहै कुर्ता धोती, उहै जूता, कौन कमी बा? अरे फूफा, केस ठीक ठाक है, ओकर नहीं जानी है। अरे, अच्छा। पानी वानी लउबू, कुछ बच्चा के बस ऐसे पूछबे करबू। अरे फूफा, पानी वानी छोड़ा, ई बताओ का ला है हमरे? काम झोरा भर के ला है तोहरी का। ओ देखा, ई तो मजा आई गई। ओ देखा, फूफा तो हमरे मोठ के दाल ला है। का? अरे पगली, मोठ के दाल ना कहते एका। हाँ। एका दाल मोठ कहते। अच्छा, एका दाल मोठ कहते। हाँ, तोहरी ताईं ला है। बहुत बढ़िया किहा फूफा लिहा, बहुत बढ़िया किहा। का देखी? ए, ई तो फूफा हमरे आम का जूस ला है। अच्छा, पगली। एका आम का जूस ना कहते, लाम चूस कहते। अच्छा, एका लाम चूस कहते? हाँ। चला फूफा, बहुत बढ़िया किहा लिहा है। ला, का देखी? बड़ी से कहियो देखे न बस। ए, देखा, ई तो फूफा हमरे काफी ला है। तेरी पगली के, काफी ना रे, टाफी आई। अच्छा, एका टाफी कहत हैं? हाँ, टाफी कहत हैं। ले जा, ले जा, लेके जा, पानी वानी लेके आवा। दिल खुश कर दिया फूफा। अरे, आप बहुत मोहाइत बच्चा तू है। हाँ फूफा, तो आज हम जान गए। हाँ, लेके आवा पानी वानी। हाँ फूफा, लाओ। का एका हम खरीद के तोरा लावत हई, तो किराना वाले दुकनिया डांट डांट ले ले। डांट के। वो देखा, वो बतिया तो हम भुलाइन गए कहा था। का कहे फूफा? कुछ ना बच्ची, हम कहन जा पानी ले आवा। नहीं, कुछ तो जरूर कहा है। ना। डांट के? ओहो। ए, पगली, ए। डांट के ला है फूफा। अच्छा फूफा, एक ही बात पूछे, गुस्सा मत ना। कौन बात बा, ई हंसती बा, खिसती बा? का? पूछ, बता। सही में ना गुस्सा बा फूफा? नहीं, नहीं, नहीं गुस्सा बा। अच्छा फूफा, ई बतावा, कहिए तोहरे कनपटिया पे केहू गाजर धई के तू का लूट लिए रहा है? कैसे पता भाई कि हमरे कनपटिया पे गाजर धई के हमें लूटे रहा? का बा फूफा, संकोच में पड़ गया का? अच्छा ई बतावा। हाँ। कि तुम्हें बताई? अरे वो सब छोड़ा, हम जानित है, तू जानित है, पहले ई बताओ, ई बात सही हुआ कि ना? लेकिन पहले बताओ के कही? बताई के कही से? हाँ। बुआ कही। कोई वहू मारी हमार जौन बस सबसे बताए बताए एकदम मोछ गिरवाई दी। और यहू लागत भाई बेइज्जती करवाई दी। तो सबका तो ना बताई। बात तो सही बा बच्चा। हाँ। का कही, घटी के घटना वैसे सर। अच्छा फूफा, तो ई बतावा, कैसे घटी है घटना? ओहो, पाछे पड़ गई। एका तो बतावहिन परे, जब जान गई बा, जतहरा आया। यस बा बच्ची ना। हाँ फूफा। एक दिन तोहरे बुआ हमें झोरा दी, कहीं जा बाजार चला जा। अच्छा। तो कुछ सब्जी उब्जी ले आवा। हाँ। जून आए ना, और जाई कह दी कि जौन बाटे सब्जी उब्जी लेके आवे। लाओ झोला ले ली। अरे सोइबे करबा, सोइबे करबा? का हो? बजारे जाए के सामान लावे के बाए। का लावे के बा? अरे गोभी ले आया। गोभी ले आया? अरे वो अपने दुकानी कपड़ा प्रेस करत होए, ओका कैसे लाए पाऊ? अरे हम धोबिया के नाय कहती, हम गोभी के कहत है ले आया। अच्छा, अच्छा। और का लावे का? और टमाटर लेते आया। अच्छा। आलू लेते आया। अच्छा, अच्छा। और आधा किलो मुर्गा लेते आया। एक मुर्गा में एक गुर्दा हुआ था, आधा किलो कहाँ ले आए? ओ होल, हम गुर्दा के ना कहती, हम मुर्गा के कहत हई। और मुर्गा लेके आया आधा किलो, पी के ना आया, बताए देत तुमका हम। अच्छा, ठीक है। और लिया झोला। ठीक। ओहो, तू अकी एक चीज लगाए रहा, तू एका ले आया, ओका ले आया, काल ही गए हम बाजार, तो ना बताए पाए। फिर दौड़ा जाई बाजार, रोज बाजार, रोज बाजार। जात है, तब ले कुल हाँ, हाँ, ठीक बा, जा। जौन कह रहे कुल ले आवत है, आधा किलो मुर्गा, कह रहे पी के ना आया। आओ जा। दो शीशी खरीदेन, एक ठे तो पी ली है, एक ठे धरे है। मुझे पीने का शौक नहीं। पीता हूँ गम भुलाने को। ओए साला, ओहो, ओह, ओह। ओह। नशा शराब में होती तो नाचती बोतल। तो ना है कि कुछ जौन बा दारू दक्कड़ चला। हाँ, ये तो बात सही कहा था। लेकिन हे, हाँ, हाँ। वह गिने दबंगवा जौन है, गिने दबंग बना थे, इन्हें गिने लूट लीन जाए। आज यस करा ना, हाँ। वो दूसरे के लूटा थे। हाँ। आज वनही के पैसों लूट लीन जाए, और है, गाजर दिखाए के उनका लूटा जाए। अरे यार, गजरे डराए वो। अरे यार, लूट अगर मिल जाए तो ले लीन जाए, और ना कह दीन जाए मजाक करत रहे हम। नहीं यार, धाई धाई कनपटिया पे इनका। हाँ, तो कनपटिया पे बांध ले, बांध ले। सामने ना दिखाया। नहीं, मुंह बांध ले। मुंह बांध ले। आवे दे, आवे दे, आज यही तरीका लूट लीन जाए। हाँ। अब छोड़ा ना जाए आज। आज लूट लिए एकदम। हाँ। तेरी के। ए दादा है। कौन है? बीड़ी ले आ, बीड़ी दे, दादा ले आ, बीड़ी। बीड़ी? अबे बीड़ी पी सका? अरे दादा, हमार लाग रही देबा। हट। बीड़ी मांगत है। बीड़ी, बीड़ी तो ना, ना, हाँ, ए, बच्चा। हाँ दादा। बीड़ी ना, ना। हाँ, ये। बस खबरदार, जवन कुछ ले है, दे दा, ना गोली मार दिया। हाँ, अब तू इज्जत से दे दे। पी ले आना तनको। पैसा वैसा निकाल लिया थी सब? सब निकाल ला, तिनका आज हम गोली मार दिया। कुल ले लिया, लेकिन पैसा मिल सब, सब ले ले, दारू ले ले। हमार न छुआ, ये जान लिया। अरे छोड़ा। बोला ना। चल, भाग, भाग, भाग। ताके ना पीछे। पीछे ताके ना, मार दूंगा। साला कुछ समझे में ना आया, इतना दारू गजरिया का करबा? ए, ए, रुक, रुक, रुक। अले का ले जा, ये दारू दे दे, खेलिए ना, खेल, खेल जब बजिया, खाए लेंगे। ले, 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 ले जा। चल, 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 भाग। भाग, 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 भाग। अच्छा, ठीक बा। लइके आओ, अपने कहे रहे मुर्गा उर्गा लेके आ, तब लइके आ, लाओ ताकि बनाई जाए। लाओ, लकड़ी उकड़ी दी है। अरे, कहाँ है वो? ए, मलकिन, कहाँ है वो? हाँ, आ गया? हाँ, आ गया। लाओ समनवा मनवा। समनवा? समनवा तो लिया। ई का बा? तोहार समनवा का होई गए? ई पिस्तौल आ, पिस्तौल। ई पिस्तौलिया की गाजर ही हुआ। हाँ? गाजर या? ई गाजर हुआ। तुमका हैया कटऊ कह रहन मुर्गा लइके आवा बनाउब, और तू हैया धरू, तू जौन बा दारू चाप के आई गया है नट्टी ले। ये देखा, इनका एक ठे गाजर देखा, इनका लूट ले भगवती का टुलिया। यही मारा। साला, का हो गया? ये साले हमार गाजर देखा दिए। अरे भगवान। तो यह भय रहा हमरे साथ। जा फूफा, तू इतना बकलोल है, तोहका एक ठे जौन बाटे गजड़ी से लूट लिही। ए, जाने जानत रहे ससुरारी में हमार इतनी बेइज्जती कराए, वो हरामजादी। अरे, फूफा ना जा। का जानी तुहिन से बताए बा कि औरो केहू से बताए बा। हमार वहूँ बेइज्जती, यहूँ बेइज्जती। अब हम एको मिनट ससुरारी में रहब ना, और ना आउब। वो इनका गर्ज कहे तो अपना ही है। ए फूफा ना जा, अरे फूफा ना जा, अरे फूफा ना जा। अरे छोड़। अरे नहीं फूफा, अरे नहीं फूफा ना जा, ना जा फूफा। अरे छोड़, अरे ना, ना जा हम फूफा। बिल्कुल ना रहब, छोड़। नहीं फूफा ना जा। अरे एकदम ना। अच्छा, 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 अच्छा। नहीं जा पाती। हम ना जानत रहे कि फूफा हमरे गुस्साई के ना, हम कुछ न होई। बेचारी चलो गई जा।